करिका तेल लगाए के तुम्हरे लगे पहुड़ाए देई थी खटिया पहिया, फिर जाई अपन जौन है बासन वासन धोए लई जाए। हाँ, हाँ, पतोहिया काहे नहीं पहुड़ाए दे, अपने नाती कहिया ऐसे ही अपन खेलाई। का होई रहा काकी, नाती के खेलाए रही अपने? हाँ बच्ची, नाती कहिया तेल फुले लागत है, बताओ कैसे आई हमरे घरे? अरे काकी, कौनो काम रहे त बहिने मनई आवई, बस चली आन लड़िकवा का देखेन, तिनी का आवाज सुनेन, रोवत रहा त हम कहा लाओ खेलाए आई जाए, इतना सुंदर मुंदर लड़िका तोहरे घरे भवा। अरे खिलाए लियो कल्लू का महतारी, खिलाए लियो। काकी तुम्हार नाती भवा है, 2 महीना का होई गवा है। अरे तिनी के भंडारा वंडारा कराई देते, इतने खुशी का बात है। अकेल तुम्हार बेटवा पतवा है, तुमका तऊ खुशी मनावे का चाही। करउबे, करउबे, तीसरे महीना इका मूड़न हवै, तीसरे महीना फिर वही महीना अपन खवाई पियाई कराई देब। हाँ, इके नैहरे से पतोहिया के जौन है पेरी धोती आई, अपन जौन है वही महीना अपन कराई देब, अपन खवाई पियाई सबका गाँव भरेन का, आ थोर थोर रिश्तेदारन का बोलाई लियाब। बाबू, का नाम धरे बच्ची का? नाम त अबे कुछ नहीं सोचा गा, सब बाबुए बाबू कहा थी। अब देखा मूड़न उड़न में यहाँ सब जनी आई हैं, अपन धरी हैं। सही है। आई के बुआ नहीं आई का? आई त रहे, अब छठी बोलावा गवा रहा, आई रहे। अब उन्हन का ज्यादा, उन्हन के लगे टेम नहीं, दू दी ठैया लड़िका बच्चा है, जिम्मेदारी है। छठी मैया बोलावा गा रहा है तो एक दू दिन की खातिर नहीं आई रहे, छठी अट्ठी भरी गई, एक दू दिन रही, फिर चली गई है, लड़िकवा पढ़ा थी। हाँ, ज्यादा हमारी बिटिया रुके न कहाँ पावत है, का करे, जिम्मेदारी बहुत वही के पास है। अब खेती पाती हरहा चौआ है, दुई दी लड़िका पढ़त लिखत ही। हाँ काकी, जिम्मेदारी तो रहता ही है। का दिहा भाई काजर के भरवा हिमनी अगचार, हाँ। अब का दई, जौन है सासू अम्मा पायल लिहे रखे रही तो वह दई दिहिन। जाओ काकी, तुम्हारी अकेले बिटिया है, आय, अकेले बेटवा कौन दू चार ठैया है, अरे दई दे तू कौनो सोना चांदी का सामान। दियाबे बहिनी, दियाबे, अबे मूड़न है, अबे आय, तीसरवा महीना मूड़न करउबे तो दई दियाबे वही में। हाँ बाबू, बाबू, ओ बाबू, अरे तुम्हारी अकेल अकेल बुआ है, अच्छा अच्छा नेग चार दिया बढ़िया गरु गरु, हाँ। ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो, मांगै आपन नेग हो। अरे सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो। हो कंगन दीनी ओ दिलाने में क्या बात हो गई, हो कंगन दीनी ओ दिलाने में क्या बात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। आध घर लीपा लीना नदिया, आधे मा ठाना ठानै हो, भाभी दैना दे तू सोने कै कंगनवा तबै घर लीपब हो। भाभी दैना दे तू सोने कै कंगनवा तबै घर लीपब हो। एक नोटा फेंकली बहुरिया, दूसर नोटा फेंकली हो, ननदो लैना ले तू घर के लिपौनी कंगन नाही देबै हो। ननदो लैना ले तू घर के लिपौनी कंगन नाही देबै हो। महला से निकरी ननदिया तो भैया से अरज करई हो। महला से निकरी ननदिया तो भैया से अरज करई हो। हो भैया चला तियो ना घर कै महलिया तो झगड़ा छोड़ावहु हो। हो भैया चला तियो ना घर कै महलिया तो झगड़ा छोड़ावहु ना। भौजी दैना दे तू घर कै लिपौनी कंगन हम लेबै हो। अरे वाह, यह पतोहिया, यह तो गौनई हमका बड़ी नीक लागी। काकी, यह तो तुम्हारे जमाने की गौनई है बढ़िया। हाँ बहिनी, हमरे पंचन के जमाने में यही बित की गाई बजाई जाती रही। अब आज के जमाने में यह पता नहीं खिटिर पिटिर खिटिर खिटपिट खिटपिट कौनी गाई बजाई जाती। अरे कहाँ का जात है बड़काऊ भाई बैग वैग लइके? भैया कहाँ का जात है बैग वैग लइके? अम्मा देखो, हम पहिले बताई दीना रहे, ठीक है? अबे तक का तुम्हरे कहे से रुके रहन, लेकिन अब नहीं। हे भैया, बेटवा रे रुकी जा। अरे कहाँ का जात ही इनके भड़काऊ? हे बेटवा, ई का है करत ही है? हैं? अबे तोहरे 2 महीना का लड़िका, हैं? आ छोड़ के जिम्मेदारी अपन परदेस चला है। देखा अम्मा, हमका रोके के कोशिश ना करो। हम पहिला ही बताई दीना रहे कि जौने दिन हमार नौकरी लागी जाई, ऑफर आई जाई, वही दिन हम चले जाबे। बेटवा, तोहारी नौकरी बहुत कुछ होई गे, घर परिवार के जिम्मेदारी कुछ नहीं भवा, आय? अरे, ई घर का अकेला है तू, तोहार जिम्मेदारी है, नान का लड़िका 2 महीना का है, आय? तोहार मेहरिया है, आय? हम हनी घर परिवार में ही है, और ऐसने सब जिम्मेदारी छोड़ के चला जाए रहा, आय? मत भूला बेटवा, मत भूला, बचपने में यहाँ तोहार बाप खतम होई गा जब से कौनी तना तोइका मंजूरी धतूरी करके पाला पोसा, कितना पढ़ावा लिखावा, आज का वही पढ़ाई लिखाई पे इतना गुमान है, इतना घमंड है तोइका कि बताओ, अपन घर परिवार तोइका ख्याल नहीं आए रहा। देखो अम्मा, हम पहिला में बताई दीना रहा कि जैसे डिलीवरी होई जाए, 1-2 महीना बाद हम, अगर हमार लेटर आएगा तो हम चले गए ना। हम अच्छा ऑफर मिल रहा हमका, अच्छी नौकरी मिल रही, इतना पढ़ेन लिखेन ना, हम इतनी अच्छी नौकरी ना छाड़ब। हम जाए रहन बम्बई, अपन करो खाओ। हमार बियाह तुम जबरदस्ती करवाए दिया अम्मा, यह अनपढ़ गंवार से, आय? जौन है कि हमार मन नहीं रहा, लेकिन तुम्हार मन रहा कि घर मा जौन है एक लक्ष्मी आवे, एक जौन है काम कर्तव्य आवे, एक गृहिणी आवे, तो आएगे तुम्हरे सेवा पानी करे खातिर। अब हमका चले दियो, हम अपने मनपसंद के जिंदगी जिया चाहित है। बहुत तुम्हरे कहे से हम जी लीना। कैसी जिंदगी रे? अरे कितनी अच्छी बहुरिया लावा है, कितना घर परिवार का ध्यान दे रही, तोइका ध्यान देसी। आय, आज शादी का 2 साल होई गई, कितनी अच्छे से घर संभाल रही। शादी का 2 साल होई गई अम्मा, जेल के नहीं हमका कैद कर दिहा ई गंवार से शादी कराए के। हम शादी नहीं करा चाहित रहनी से, हम हजारन बार मना करेन कि हम शादी न करब, शादी न करब। अरे हमारे हिसाब से नहीं ना, हमारे हिसाब से पढ़ी लिखी नहीं ना। हमार एक गर्लफ्रेंड, हम वैसे शादी करा चाहित। अब हमार नौकरी सेटल होई गई मुंबई में ही है, अब हमार गर्लफ्रेंड बम्बई में ही है, मैं जौन है कि नौकरी कर रही, हमहू को बुलाइस, अब हमहू जाइत है। अब तुम सब जने रहत जाओ, हमेशा हमेशा के लिए हम जाए रहन। ई काया कहा था बेटवा? अरे बतावा भला, नान का लड़िका छोड़ के, आय, मेहरिया का जिंदगी अपने बर्बाद करे में लागी गर्लफ्रेंड के चक्कर में। अरे गर्लफ्रेंड रहबई भैया तो पहिले नहीं बताई सकत रहा, आज बताए रहा, आज जब एक लड़िका के बाप बनी गवा है तब, आय, ई का है कही रहा? अपने मेहरिया अपने लड़िका के बारे में तो सोच कम से कम, जिंदगी बर्बाद करे में लागा है। अम्मा, हम नहीं जानित कुछ, जबरियन हमार बियाह कराई दिया, वत्ती समय हम कुछ नहीं बोली पावा सबके दबाव में यहाँ, लेकिन अब बोलित है। हमार नौकरी चाकरी रही नहीं तो का बोली कही के सामने, अब हमार नौकरी लाग गए, अब हमसे मतलब नहीं, घर दुआर अपन संभारत जा, हम चलित। हे जी, यह बात रही तो हमार जिंदगी काहे का बर्बाद करे रहा है? पहिले न बताई देतू, आज का हमार देखो 2 महीना का लड़िका होइगा, 2 साल हमरे बियाहे के होई गई, अब हमका छाड़ी के बीच मझधार में जाए रहे हो। अरे बेटवा, ई का कहा था? हाँ, अपने लड़िका, अपने मेहरिया के बारे में तो सोच ले एक बार, जिंदगी बर्बाद करे में लाग है। होइहे जौन होइगा तौन होइगा, तोरे मन का नहीं मिली, लेकिन अब तो वही के बिचारी का गलती, लड़िका का गलती है। दादा, दादा, ई तो बड़ा संगीन मामला हो। हे बेटवा, एक बार तोइका हाथ जोड़ी थे, रुकी जा, ना जा बेटवा। हे जी, अपने जिम्मेदारी से तुम नहीं मुखर सकत हो। कैसे चले जाइए नानी का लड़िका, नानी का लड़िका छाड़ी के कैसे चले जाइए तुम, आए? देखो, हम नहीं जानित कुछ। नान का लइका अपन पालो पोसो, चाहे जिम्मेदारी समझो चाहे ना समझो। हम जाए रहन अपने जिंदगी में यहाँ अच्छे से एंजॉय करे, अच्छे से खुश रहे अपनी गर्लफ्रेंड के साथ। बहुत रह ली ना तुम गंवार के जैसी मेहरिया के साथ। अब हमका चले दियो, कौरा के कोशिश ना करियो। ठीक है बेटवा, ठीक है, इतनी बड़ी जिम्मेदारी छाड़ के जाए रहे हो ना हमरे ऊपर, आज तो मुसीबत फाटी नहीं है जौन पहाड़ टूटी गवा, लेकिन आज की बात से हमारी बात कान खोल के सुन लियो। हमरी खातिन तो मर गा हमेशा हमेशा के लिए। जब ये दुख मुसीबत में यहाँ हमरे बुढ़ापा में यहाँ तो नहीं सहारा, तो कौन फायदा तोइका हियाँ रखा? आज से हमारे पतोहिए सब कुछ है। जा बेटवा जा, आज से ये घर के दरवाजे हमेशा हमेशा के लिए तोरे बंद। हम तो वैसे नहीं लौट के आवा चाहित है ई गाँव गौतरी में यहाँ। हम शहरे में यहाँ हुआँ अच्छी नौकरी मिली गए, 50,000 हमार तनख्वाह रही, हुआँ सेटल होई जाबे। ठीक है, गुड बाय। ई का भवा सासू अम्मा हमरे साथे? हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। अरे यही बात रही तो पहिले नहीं बताई सकत रहे। अब बतावा भला, 2 महीना का लड़िका होई गवा, अब कहा थी हम जाए तो दूसर बियाह करे, दूसरे के साथे रहे, ई तो कौनो बात ना भाई सासू अम्मा, जिंदगी हमार बर्बाद कर दीन हमार लड़िका का। पतोहिया, हमका माफ कर दे, हमका नहीं पता रही कि हमार बेटवा इतना हरामी, इतना दोख निखरी जाई। पतोहिया तो हम हीरा ढूंढ के लान, लेकिन बेटवा का अपने हीरा नहीं बनाए सकेन, नहीं बनाए सकेन, अब का होई? अरे काकी, यही बात रही तो पहिले नहीं मना कर सकत रहे बियाहे के। अब बतावा भला, 2 महीना का लड़िका होइगा, 2 साल बियाहे के होई गई, आय? जब तक घर में बैठी रहे, जब तक नौकरी सौकरी नहीं लागी रही, जब तक तो बतावा भला कुछ नहीं बोले। अब बतावा, 50,000 रुपया के तनख्वाह का नौकरी का नहीं लाग गई, लड़िका बच्चा मेहरिया महतारी सब छोड़ के भाग लिहिन। अरे दादा दादा, कौन जमाना कलयुग आएगा, कलयुग। कलयुग में तो कुछ भी हो सकत है, मनई महतारी छोड़ी सकत है, मेहरिया का छोड़ी सकत है, लड़िका बच्चन का सबका त्यागी सकत है। सबसे ज्यादा तो इनका बड़का का होई भगवान, नानी का लड़िका ऊपर से। हे पतोहिया, अब हम काव करी काव ना करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। हे पतोहिया, हम कही थे कि अब हमारे बेटवा चला गवा, अब शादी बियाह कर लई, उ बड़ा टेकी, उ ना आई लौट के, हमका पता है। ए पतोहिया, हाथ जोड़ी के कही थे कि तोहिका नैहरे अगर जाए के होए तो कइले दूसर बियाह, अपन सेटल कर ले अपन जिंदगी। का करिहैं ये बहिनी, तोर जिंदगी है, जिंदगी नहीं, आय, नान का लरिका हियाँ लइके कैसे परिहैं, कैसे जीवन कटिहैं। बाकी हमरी खातिन तो हमार लरिका मरि गवा आज के बाद से। बतावा भला, ई बीत के बता, बुढ़ापे में नान का लरिका छाड़ि के बताओ, मेहरिया छाड़ि के चला गा आज से। हम वही के लिए मरि गए, वह हमारे लिए मरि गा। अरे सासू अम्मा, ई कैसे बात करतू है? मानित हमका छाड़ि के चले गए, हमेशा के लिए तुमका छाड़ि के चले गए। आय, लेकिन हम तो उन्हीं की बीबी हम रहबै, उनके बीबी रहबै ना। आय, नैहरे कैसे हम चली जाई तुमका छाड़ि के ई बूढ़ बुढ़ापा मइहाँ? तुम्हारी सेवा को करी? आय, सासू अम्मा टेंशन न ले, चाहे जस रहबै तुम्हार सेवा करबै, ही घर मा रहब। मानि गएन पतोहिया तोइका, मानि गएन। हम लक्ष्मी साक्षात लक्ष्मी लायन। हमारे बेटवा इतना बड़ा धोखा दइ दीस, लेकिन पतोहिया का देख लियो, परारी होते हुए भी अपनी बनी है, और जौने आपन रहे वही परारी होई गे। कुछ दिन बाद। खाइ ले नंदा रानी, बिस्कुट खाइ लिया, पानी पी लिया। कैसे खाइ ले भौजी, कैसे खाइ ले? आय? अरे भैया, इतना गलत काम करिन, बतावा भला। आय? तुहार जिंदगी बर्बाद कर दिहिन। नानी का बेचारा हमार भतीज है, आय, हमार बूढ़िया महतारी है, छाड़ि के चले गए, बताओ, द्यासा परद्यासा। दूसर बियाह कइ लिहिन, इतना धोखेधड़ी के काम करिन। हे बिटिया, अब वही का हरामखोर का नाम न ले अपने जुबान से। हमरी खातिन आज के बाद से मरि गवा, मरि। बतावा भला, इतना नानी का लरिका छाड़ि के, हमरी पतोह के हालत मा छाड़ि के, हमका ई हालत मा घर का जिम्मेदारी से मुकरि लिहिसी। अब का जब हमका छाड़ि के पूरा घर परिवार गिरस्ती छाड़ि के चला गवा तो काहे का हमार लरिका? अरे आज के कामे आए रही तो हमारी पतोहिया कामे आए रही। बेचारी ऐसे कहा कि जाओ नैहरे चली जाओ बहिनी, दूसर बियाह शादी अपन कइ दिया है मैया बापा, लरिका हमका दइ दिया ते पाली पोसी लइत, लेकिन नहीं गई है हमरी खातिन, हमार सेवा करे खातिन। हे बिटिया, आज का हमार बेटवा, हमार बिटिया जौन कुछ है, बस ये हमार यह है पतोहिया है, बस यह है, आ यह हमार नाती। नरा सासू अम्मा परेशान न हो। सही भौजी, महान हो तुम तो, धन्य हो। हमार भैया चला गवा छाड़ छोड़ के सब कुछ, और केहू आते ना भौजी, तो छाड़ के चल देते, यही कहते कि कौन फायदा का करे कहिया रुकी, दूसर बियाह कर लिहिन तो। लेकिन देख लिया हमार भौजी का दिल केतना बड़ा कि हमार बूढ़ी महतारी का सेवा कर रही। सही कहे, इही बीत के लोग दुनिया में बहुत कम मिलत है। ए जी, हम का कही तरह न, अपने घर दुआर सब कुछ भरा जरा है, तुम्हारी इतनी जौन है तनख्वाह है, कमाई धमाई अच्छी है, और मइके कहिया जनते हो जौन है भैया तो है नहीं न, लड़िका का पढ़ाई लिखाई का खर्चा हम पंचे न उठाए लीन जाए। काहे नहीं यार कंचन, यहाँ कौनो पूछे के बात आए? हम पढ़ौबे लिखौबे ना, खर्चा पानी सब दीन जाई। हे भौजी, टेंशन ना लिहो, ठीक है? हम पंचे सब जने तुम्हारे साथ हैं ना। जब तुम हमारे घर, हमारे अम्मा का संभारे हो, तो हमहू पंचे तुम्हारे साथ हैं ना। अपने भतीजे का पढ़ावे लिखावे के जिम्मेदारी हमारे पंचन के आए। ठीक है नंदा रानी, जैसे कहो। चली थे अम्मा, लड़िका बच्चा हुआँ छाड़ के आवा है, जब से सुना रहा से नहीं हुआ रही, कौनी तना आवा है टेम निखारी के। हाँ बिटिया, चलबे करिहा बिटिया, जिम्मेदारी जिम्मेदारी होत है। हे भौजी, टेंशन न लिहा, हम सब तुम्हारे साथ हैं ना। नाश्ता पानी नहीं करे नंदा रानी, ऐसे चली जाए रहे, नंदोई जी भी ऐसे चले जाए रहे। का करे भौजी, इही बीत के नहीं नीक लागत नाश्ता पानी करब। हियाँ तो मुसीबत का पहाड़ टूटा है, का नाश्ता पानी करी? चली तो भौजी, अपन ध्यान रखेव, महतारी का ध्यान रखेव, लड़िका का ध्यान रखेव। हाँ नंदा रानी, बिल्कुल ध्यान रखब। हे भौजी, तुम्हारे भरोसे हमार महतारी, हमार भतीज, अगर तुम ही न ध्यान दे हो तो को ध्यान दे? अपने आपो कहिया तुम ध्यान दिहे रहे, खाए पिए जाए। ठीक है नंदा रानी। ठीक है अम्मा, चली तो फिर। हाँ बिटिया, चला। आए जावा कर बिटिया, जल्दी जल्दी आए जावा कर। हे दामाद बाबू, पाहुन हो, जल्दी जल्दी बिटिया का लाय आवा करे। हमारी पतोह अकेली बिचारी, थोड़ा मन लाग रही। ठीक है सासू अम्मा, बिल्कुल लाय आवा करब। चलो यार, चलो, बच्चे इंतजार करत होइहैं। ठीक है अम्मा, अच्छा। हाँ बिटिया। तोहू अम्मा खाए पिए जाइस, अपने आप का ध्यान रखिस, हाँ। ई नहीं कि भौजी जब पूछे तब खा निखार के खाए लीन करे। मान ले भौजी बिचारी अकेले काव काव करी, टेम रहाई न रहाई, आए तो अपना थोड़ बहुत अपन कर लीन करे साथे मिले। हाँ हाँ बिटिया, समझ गयन। ठीक है बिटिया, हमारी पतोह नहीं, अब हमारी बिटिया समान हवा। चलो यार, फिर देर होती है। बाबू, तोहार बुआ जल्दी आई। ठीक है भौजी, चली तो फिर। ठीक है नंदा रानी। हमारी बिटिया आई चली गई, नाश्ता पानी नहीं करिस। नैहरे के हाल देख के त खाना पीना खाए का मन नहीं करत है। पता नहीं हमार भैया ई बित काहे करिस। अगर दूसरे बियाह जब करे के रहा तो काहे केहू के जिंदगी बर्बाद करिस। सही में ई बित का हमार भैया निखर जाई, हम कहूँ सपने में कब्बो नहीं सोचा रहा है। बतावा भला, नानी का हमार भतीज, आज 2 साल का हमार भतीज होई गवा है। अब का बताई, भौजी के पार होई रही, हमहिन जानित है। बेचारी दुइ दुइ तीन तीन भैंसी हरहा पाल लिहिस, दूध लगावत है, बेचत, वही से खर्चा चलावत, महतारी को ध्यान रखत है। बतावा भैया, हमार नंबर बंद कर लिहिस, बदल दिहिस नंबर, मिला तो मिलता ही नहीं ना, रांग नंबर बतावत है। का जानी कौन कुलच्छन इका जीवने मा आइगा भैया का। अरे अब तो जानत रही शादीशुदा है तो बियाह काहे करिस कुलच्छनी, हमरे भौजी का जिंदगी बर्बाद कर दिहिस। काव करी, मन बड़ा धरत उठावत, यहाँ लागत चली जाई नैहरे में रहि लई दु चार दिन, लेकिन काव बताई, हियो जिम्मेदारी बहुत है। का जानी हमार नाती कहाँ चला गवा ख्याल है, जब से हमार नाती चले फिरे लाग का होई गवा है, ओके तो पावे नहीं घर मा टिकती। हाँ, 2 साल का आज होई गवा है। दादी, दादी, हम खेले गए नाय। अरे बाबू, आओ, आओ, बैठा, आओ। कहाँ चले जात हो? कई के दुआरे गए रहे? पिंटू के दुआरे गए नाय, दादी। अच्छा, पिंटुआ के दुआरे गए रहे, आओ, बैठा, आओ। आओ, अबे अम्मा आवत होई, आओ, दूध काढ़े गई है। दादी। हाँ बाबू, बोलो। दादी, सबके पापा, हमरे पापा कहाँ गए? काय दादी, बता ना, हमार पापा कहाँ है? दादी, बोला, हमरे पापा कहाँ है? हे भगवान, अब सासू अम्मा कौन जवाब दिए? आज 2 साल का भिनसार होई गवा है हमरे मनई के, न तो कहीं फोन, न पाती, न मैसेज। कबो कबो सुधि नहीं करत कि हमार लड़िका आज 2 साल का होई गा होई। ऐसे से फोन मिलाई थे चोराए के सासू अम्मा से तो नंबर गलत बतावत है, नंबर बदल दिहिनी। अरे कही मनई अपने लड़िका के तो अपने महतारी के तो हाल चाल लइन सकत है, नहीं हम पसंद हन तो ना हमारे हाल चाल लिए। अपने खून मांस के, अपने महतारी के जौन जन्म दिहिस उके तो हाल चाल लइन सकत है। अब का कहे सासू अम्मा? बाबू अंश, ए अंश बाबू। अम्मा, देखो ना, दादी से पूछित कि पापा कहाँ गए, दादी कुछ बतावती नहीं ना। आ, हमरे गोदी में बैठा हुआ है तो हम बताई तोहरे पापा कहाँ गए। बाबू, पापा तोहरे ना बहुत चीजी लावे गए तुम्हारी खातिन, चॉकलेट, टॉफी, बिस्किट, तुमका अच्छे अच्छे बढ़िया बढ़िया कपड़ा लेके आई हैं। हाँ, अबे पापा ना अबे तुम्हार बहुत चीजी लेके आई हैं अबे। हाँ। तो कहाँ गए पापा? हाँ, सब लड़िका पूछा करत कि इनके पापा नहीं, इनके पापा नहीं। अरे नाही बेटवा, कई दिन कर हमार पापा है, हमार पापा जौन है बम्बई में है, कमाए गए, चिज्जी लावे गए हमई सबकी खातिर। हाँ, ठीक है, अब की केहू पूछा करत, कई दिन कर हमरे पापा गए कमाए, चिज्जी लावे हमरी खातिर, नीक नीक कपड़ा लावे, जूता लावे। हाँ। ठीक है मम्मी, बताए दे अबे ही तेरा। सासू अम्मा, देख लियो, आज 2 साल का भिनसार होई गवा है, काऊ कहई, काऊ ना कहई। कहबित के मनई बिल्कुल जिगर नहीं इनके दिल मा कि अपने लड़िका का हाल चाल नहीं ले सकत ही। ना ले पतोहिया, वही का नाम हरामखोर का हमरे आगे, हमरी खातिन तो वही दिन मरि गा रहा है। नाही सासू अम्मा, ई बीत न कहा, हम उनके नामे का सिंदूर लगाइत है। चलो सासू अम्मा, अच्छा हम डेयरी पर का दूध पहुँचाई दई। आज जौन है डेयरी वाले भैया आज पैसा दिया है, तो अपन सागो सब्जी वैसे से ले अउबे। ठीक है पतोहिया। बाबू दादी के लगे रहे, कहूँ जाए ना, हम आइत हबे दूध दई के। हमारी पतोहिया जब से तिनी का लड़िका बड़ा भवा, बिचारी दुइ चार ठई भैंसी और पाल लीस, यही चारा पानी दूधे में लपटियान लागी रहत दिन भरी, दिन भरी दूध बेच के बिचारी खर्चा पानी चलावत है। ई न होते तो हमरे बुढ़ापे का सहारा के होते? हमरउ बलमवा निठल्ला दुई तल्ला पे पापा लुभाए गए हो, पापा लुभाए गए, चाचा लुभाए गए। हमरउ बलमवा निठल्ला दुई तल्ला पे पापा लुभाए गए हो। भीतरे भीतरे तो दिल में इतना दर्द भरे, काम धंधा करे, कहीं से कही अपन दुख मुसीबत। सासू अम्मा से कही तो बिचरिया यहू दुखी हो जाती अंदर अंदर। भले इनके मन में गुस्सा भरी अपने बेटवा खातिर तो का भवा, लेकिन तो वहीं तो खून मांस गुस्सा भरी तो प्यारे दुलार तो अंदर भरा होई। का हुआ अब का कहे बिचरिया। हमारी पतोहिया एके बाप के नाम पर बेचारी दुखी होई गए। हे बेटवा, बेटवा हो अंश बाबू, हाँ, पापा के बारे में ना पूछा कर मम्मी से अपनी, ठीक है? हाँ, पापा आई हैं अबे बहुत दिन बाद ही। अच्छा दादी, ठीक है, ना पूछब। इसे करे रहा खोपाड़ नहीं, तुहार झोटाना पकड़ पकड़ के अबहिन भींचब यही ठाई। जब देखा जब गोली कंचन में उफारा करत है, वही में जुआ चीलर पाले रहत है। ये अम्मा लागत है, अम्मा बार नोचत है। ज्यादा ना ऐसे वैसे चक्कर मकर करो, नहीं तो बहन बताऊ भाई। आवे दे तोरे बाप का कह दे, एका लइ जाए के अपन नौवा का दुकान पे है, टकला कराई दिया। वही में यहाँ जुआ चीलर पाले है। चुप। लिया, बेचारा मुँह बनाए है। कहाँ से आउत हो बड़का? गएन ना बच्ची डेयरी पइहाँ दूध दिए, साग सब्जी घर मा नहीं रहा त हम कहा लै आई जाए। बेटौना तोहार ठीक है? हाँ बेटौना ठीक, अपने दादी लग्गा ख्यालत है बैठा। का करे फिर, जब से चले गए बड़कऊ तुमका, तुम्हें लरिका का छाड़ के, पूरी घर का जिम्मेदारी, काकी के जिम्मेदारी सब संभाल लिहौ। का करी बच्ची, न संभाल लई तो किस्मत का खेल है, नहीं किस्मते मइहाँ मनई का प्यार प्रेम बदा है। सही कहो बड़का, अब का बतावा जाए, मनई के दिमागे मा काव काव न चला करे, बादी का कहू जनता ही नहीं ना। चलो बच्ची चली, हमार लरिका वनात होई। हाँ ठीक है बड़का। बिचारी के कतना दुख मुसीबत काटि काटि के बताओ, लरिका का आज तैयार करके 2 साल का कई दिहिसी, 2 साल का आज भिनसार होइगा। बताओ बड़कउआ के एको फोनो पाती नहीं आवा। कही बिध का निर्दयी बाप है कि लरिका खातिन भला मनई ना मुहाई कहियो। नीक नीक लरिका, नीक नीक मेहरिया, महतारी को बताओ हाल चाल ना लिहिसी। केतना बेकार इंसान हम तो कबो जिंदगी में नहीं देखा। आती नहीं कलवा रे ऐसी, का खड़ा हुआ मुँह बनाए? चल बैठ, जुआ चीलर हेर दई सब। जा बिटिया, आराम कइ लिया जा, सबेरे से उठी लागी रहतू भैंसी हरहन में, गोबर करकट, चौका बासन। हम तो खाली बैठी रही, हमारे कौन गोड़ पिरात, दबावे बैठी जात, तेल लगावे बैठी जात है। जा आराम कर ले जा किंचा भा। ए अम्मा, सेवा करे दियो ना, नीक लागत है अम्मा। जब तुम बिटिया कहतू ना अपने मुँह से, तो हमका बड़ा नीक लागत, समझो अपनी अम्मा का याद नहीं आवत हमका। जब से तुम हमका बिटिया माने हो, जब से महतारी का हम भुलाए गए ना। अब का करी बिटिया ना मानी तो, आय? बिटिया समान हइये, हमार सेवा कर रही, हमार देखभाल कर रही, रही रही हमरी खातिन, हमरी खातिन जब तू पूरी जिंदगी कुर्बान कर दिहे, तो हम तोहका बिटिया ना मान सकित है, हैं? बिटिया कहे में का बुराई, बिटिया आबे करे हमारी। ठीक है अम्मा, हमका सेवा करे दिया, हमार धर्म कर्तव्य आए। घरहियों का मंदिर बनौबै, तीरथ करै बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनैबै, तीरथ करै बाहर ना जइबै। ससुर जी का अपने शंकर बनैबै, सासु जी का गौरा बनौबै, तीरथ करै बाहर ना जइबै। सासु जी का गौरा बनैबै, तीरथ करै बाहर ना जइबै। हे भौजी, यह प्यार प्रेम देख के सास पतवाहन के बीच में दिल हमार बाग बाग होई जात है। सच में भौजी, इतनी सेवा तो हम ना कर पाइत अपनी महतारी के, जितना जी जान लगाए के सेवा कर रही तुम। अरे नंदरानी, आवा बैठा, आए, कैसी बात करतू, हमार महतारी आही, सेवा ना करबै? बुआ आई। हाँ बाबू अंश, ठीक है? हाँ बुआ, ठीक है। आवा नंदरानी, आ बैठा आए। आ बिटिया बैठा आए। कहीं नहीं आए, जबरियन, जबरियन तोरे भौजी सबेरन से उठत है, इतना काम धंधा करत, भैंसी हरहा, दूध काढ़े, डेयरी पहुँचावे, इतना सब कुछ करत है। आ तबहिं ना आए के तेल लगावे बैठ जात रोज, बिना पाँव मींजे ते के जैसे खाने नहीं हजम होत है। हे अम्मा, तुम तो धन्य होइ गई, समझा, चारों तीरथ ये होइ गए तुम्हरे घर मा इतनी अच्छी पतवाह पाए के, इतनी अच्छी पतवाह कहि के मिलत है। ए अम्मा भौजी, हम बैठबै ना, हम आएन है बजारे ऐसी, थोड़ा जौन है कि इनका फूफा जौन है पैसा दिहिन है, कहिन है कि दई दिहो अम्मा कइहाँ खर्चा पानी कइहाँ अपन जौन है कि घर का खर्चा वर्चा दिक्कत ना होई। ए भौजी, साग सब्जी खातिन अपन जौन खर्चा पानी है अपन दिहिन है तुम्हरे नंदोई जी, अपन लई लियो, धई लियो खर्चा पानी का। देखो नंदरानी, नंदोई जी से बताए दिहो कि देखो, जब तक बाबू नान्ही का रहा अंश, जब तक साल 2 साल तक का नहीं भवा रहे, नहीं कुछ करी पाइत रहन। अब तो बाबू अंश बड़ा होई गा, अब चार चार ठे, पाँच पाँच ठे भैंसी पाल लिन, सब लगती हैं, दूध बेचित, काढ़ित, घास पतेरी लाइत। अब खर्चा पानी महीना का दूध का डेयरी का पैसा मिलत तो होई जात है। अब पैसा के जरूरत नहीं न, तने दिन मदद कर दिहत गए तुम पंचे। हाँ, बहुत अच्छा लाग, वही के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। लेकिन अब जौन है कि न ल्याबे अच्छा नहीं लागत है। अब तो हम खुदे खर्चा पानी चलाए लई जाइत है। हाँ बिटिया, पाहुन से कह दिया परेशान न होन करें। अब हमार पतोहिया अपन जौन है कि दूध वूध बेच के अपन खर्चा पानी चलाए लई जात घर का। अब परेशान न होन करें, अपन लरिका बच्चा देखत जा सब जने। अतना कर दिया साल 2 साल लरिका सेई गवा बहुत हुआ है। चलो ठीक है अम्मा भौजी जस कहो, लेकिन हमार भौजी के माने के पड़ी। इतना जौन है अच्छे से मजबूताई से घर चलाए रही, इतना मेहनत कई रही, सबके बस की बात नहीं ना। चलो फिर भौजी हम पैसा धई लई फिर। हाँ हाँ नंदरानी धई लिया, आ बैठा मैं चाह नाश्ता बनाई, अपन खा पियत जा। अरे नंदरानी पीछे तो देखा। अम्मा पाए लागी। चले जा नहीं हरामखोर नहीं के, आज 2 साल का भिनसार होइगा तो अम्मा देखानी तोहिका। आज 2 साल से अम्मा तुम्हारी मरि गए रहइँ, का करे का आया हियाँ दुबारा लौटि के? तुम्हरी खातिर ई घर का दरवाजा बंद होइ गए रहा हमेशा के लिए। कैसे तुम्हारी डेहरी पर रखे के पाँव के कदम का हिम्मत परि गई? सही तो कहत हमारी अम्मा, कैसे तुहार हिम्मत परि गए भैया ई डेहरी दुबारा आवइ के? जब तक जिम्मेदारी समझे के रही नान का लरिका, और जौन है कि भौजी का छाड़ि के चले गए, शर्म नहीं आई तुम्हरे? काव करे का आए, दूसर मेहरिया तुमका काम नहीं दिहिसि? वो अंग्रेजी बहू, नौकरी वाली बहू कहाँ चली गई वो तुम्हारी दुलहिन? अब हमारी भौजी इतनी मेहनत से पाली पोस के लरिका बड़ा करिसि, हैं? इतनी मेहनत से घर दुआर चलाए रही, सुखी से रहे लागी, तो फिर हमरे भौजी का, हमारे महतारी उनके जिंदगी में यहाँ आए गए हैं खरमंडल डारे। अरे, ई का कहत बहिनी, हमार घर दुआर आए, कब तो मनई अपने घरे दुआरे लौट के अउबे करी, ई घरे दुआरे में हमार हिस्सा है। का कहे? ई घरे दुआरे में हमार हिस्सा है? बताई तो इका यही मोंगरिन मोंगरी, कैसे तुहार हिम्मत परि गया, जौने पाँवे आए उल्टा वही पाँवन लौटि जा। ई घर में तुहार जगह नहीं ना बिल्कुल तुम्हरे लिए। ये अम्मा, हमार हिस्सा में खेती पाती में हमार हिस्सा, ठीक है? बाबूजी हमार नाम डराए रहे। ये अम्मा, हमार हिस्सा, हम अपने हिस्सा थोड़े छाड़ब, हमहू रहब ई घर मा। काहे का तुहार मेहरिया कहाँ का चली गए? वह मेहरिया 50,000 रुपया कमावे वाली मेहरिया कहाँ चली गई तुहारी? अम्मा, बता, हमका छोड़ के दूसर अंते बियाह कर लिहिसि, यही खातिर हम अपने घरे लौटि आवा है। अगर तुम पंचे नहीं रखा चाहतू तो ना रखो, लेकिन हमार हिस्से का दइ दियो, हम अपने हिस्से में रहब। लिखित में हमार हिस्सा है। जौन लिखित में तुहार हिस्सा रहा ना, सब अपने नाती के नाम, अपने पतवाह का नाम कराई दीना। जब से चले गए जौने दिन से, वह पतवाह हमार बेटवा बनि के हमका सेवा कर रही, घर का खर्च चलाए रही। अब तुहारी घर में कौनो जगह नहीं न, अब तुहारी प्रॉपर्टी में, खेती पाती में कौनो जगह नहीं न, कौनो हिस्सा नहीं न। हे अम्मा, ई का करिए हैं? हम तुहार बेटवा आही न, आए हमार हिस्से खतम कर दिहे। वाह रे भैया वाह, कहन तो ना शरम आवत होई। जब छाड़ि के चले गए हैं, तब नहीं बेटवा रहे हो, जिम्मेदारी छाड़ि के चले गए हो, हैं? अब इनके बेटवा बने आए हो, हैं? देख, हमरे गुस्सा ना देवा कपारे, अब हमरे खूने सवार है तनी बेर। हम यहाँ मोंगरी मार दियाबे ना, बहिन आँखी वाँखी फूटि जाई तोरे। नहीं, जौने पाँवन आए, जौने पाँवन लौटि जा चुप्पे। ए अम्मा, हमार बाबू कहाँ? हमार बेटवा के तो एक बार मिलाई दियो। वाह रे भैया वाह, 2 साल का भिनसार होइगा आज तक का फोन नंबर तोहार नहीं मिला, ना लाग, रॉन्ग नंबर बतावत रहा, हैं? ना तो तोय कब कॉल करे, ना मैसेज करे, आज बेटवा पूछा आया है। कहाँ गई हो? अरे तुम तो यार कुछ बोलो, तुम तो मैं मेहरिया आही हो। वाह भैया, जब दूसर मेहरिया कर लिया रहा, यह तो तुमका पसंद ही नहीं रही, जबरियन बियाह भवा रहे, आज ही मेहरिया का याद आई गई। चुप्पे चले जाए घरे दुआरे से, बताए दई नहीं अम्मा मारी मोंगरी ना, तुमका मोंगरी मोंगरी ही ठई शुद्ध कर दई। तुमका देख के हमरे गुस्सा आए रही। बता हमार भौजी कितनी परेशानी, कितनी मुसीबत से गुजरी 2 साल से। ठीक, हम जाइत है, कौनो बात नहीं ना। जब केहू हमका यहाँ रखा ही नहीं चाहा, सब कहूँ हिस्से खतम कर दीना, तो कौनो फायदा? सासू अम्मा, सासू अम्मा, इनका माफ कर दे सासू अम्मा। कहा थी सुबह का भूला शाम के घर आ जाए तो वही का भूला नहीं कहा थी। सासू अम्मा माफ कर दियो, हम माफ कर दीना इनका, माफ कर दे सासू अम्मा। 2 साल बाद ही आए तो का भवा, आही तो हमार सुहाग, तुहार बेटवा आही सासू अम्मा, ई घर में रहे दियो, रहे दियो सासू अम्मा। अपन घर परिवार में लौट के आए हैं, घर वापसी करीनी, अब न जाए दियो सासू अम्मा। बस यही कहा हमार मान लियो, जिंदगी में कुछ नहीं तुमसे मांगा सासू अम्मा। हमरे बेटवा को का पापा मिल जाई सासू अम्मा। उ बार बार जब से जौन है कि सुधी भई, जब से पूछा था पापा हमार कहाँ, पापा हमार कहाँ। सासू अम्मा रहे दिया, उनके पापा लौटि आए हैं, अंश के पापा लौटि आए हैं। देख लिहा भैया, देख लिहा, जौनी मेहरिया के पीछे तुम बैलानी रहे, वो मेहरिया तुमका छाड़ के अंते बियाह कर लिहिसि। आ जौनी का छाड़ के तुम गए रहे, आज वह मेहरिया, वह मेहरिया तोहरी खातिन ग्वाड़न गिर रही तुम्हरी महतारी से, तुमका रोकई खातिन। हमका माफ कइ दिया जा सब जने, हम सबके गुनाहगार है ना। अगर आज हमारे पतोहिया कही रही, उनके खातिन हम माफ कर दीना बेटवा तोहिका। हमारे पतोहिया ना कहते ना तो हम तोहिका ई घर में रहे ना देइत। पतोहिया के वजह से घर में रहे की इजाजत दे दीना है। हमका माफ कर दिया यार, हम तुम्हार बहुत बड़े गुनाहगार है ना। रहे दे, माफी न मांगो, जौन भवा तौन भवा। अब घर वापसी कइ लिहो, यह बहुत बड़ी बात है। हमारे लड़िका का बाप मिल गवा है। बाबू अंश, ई देखा तोहार पापा आए हैं। लिया ये तोहार बेटवा, देख लिया। बाबू अंश, हमका माफ कर दिया बाबू, हमका माफ कर दिया, हम तो तुम्हार पापा कहलावे लायक का काम नहीं करेन। अम्मा हो, माफ कर दिया, जब भौजी माफ कर दीस भैया तो तुम माफ कर दिया। हमारे भतीजे का फैमिली पूरा होइ गए, महतारी बाप दोनों मिल गए। अम्मा, माफ कर दिया भैया का। हमसे ई ना होई, जौन अतना बड़ा धोखा हमारे पतोहिया का हमका, हमारे नाती का दिहिसी, हमारे बस के बात नहीं, माफ करब। अम्मा, ए अम्मा, अम्मा। सासू अम्मा, माफ कर दिया इनका, माफ जब तक ना करिहो कैसे रही है ये घर में? अम्मा, अम्मा, चाहे तो ये मोंगरी उठाए के हमका मार ले, लेकिन हमका माफ कर दे, माफ कर दे अम्मा, तोरे ग्वाड़न गिरित है। उठो बेटवा, लेकिन आज के बाद से हमरी पतोहिया का हमका कहीं छोड़ के घर दुआर जायो ना। अम्मा, ना जाबे, वादा करित है अम्मा। देख लिहे बहिनी होरी, ई बित होत है। बताओ भला, बहुत घरन में ई बित होत, पहिले न बतइहैं कि हमका दूसर केउ पसंद है, शादी बियाह कर लिया है, अब बाद में यहाँ पता चलत कि जौन है कि हमका तो दूसर केउ पसंद रहा है। अरे तो शादी बियाह मनई करे तो इतना खर्चा खराबा, दूसरे की जिंदगी काहे बर्बाद करे? आय, बताई दिए पहिले न, तब शादी बियाह करे, नहीं तो ना करे। आप लोगन का वीडियो कैसी लगी हुई जरूर कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिहो। तब तक के लिए बहनी भैया होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। आज वाली वीडियो में जौन भैया प्यारे प्यारे कमेंट करी हैं, सबके काल वाली वीडियो में जरूर नाम लीन जाई। बहुत लोग कल रिक्वेस्ट करिन है तो नाम जरूर लीन जाई सबके। और अच्छे अच्छे आप लोग प्यारे प्यारे कमेंट करत जाओ। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।